को बप्पा, ई बुढ़ौती में तू सठियाइ गयो है? ई का हम सुनित बाटे? गउँवा भर में भात घात चुरत है कि तू 2 बीघा बेच के प्रधानी के चुनाव लड़े जात बाटे हो। चुपान ना हो सार, नहीं चपलियाइ देब अब्बे। हमार धन हुए, बेची चाहे गाँड़ मराई, तू का कइ लेबो? अरे चुनाव लड़े का तो चुनाव लड़ो, लेकिन हमें गाँड़ मरवावे कौन जरूरत है? और रही बात वोट के, हमें तो अम्मे के ऊपर विश्वास नहीं कि तुका वोट दे दें। मूड़ ना सनका, तू बाप से जबान लड़ावत हो। और रही बात तोरे अम्मा के, अरे एक वोट ना देहैं तो का हमार बन बिगड़ जाई हो? और ई वह उत्तर प्रदेश होए, जौने जागा प्रश्न से पहिले उत्तर पता चल जात है। हड्डी फइकब, दौड़त चला अइहैं। अच्छा, एकरे मतलब बप्पा तू अपने आप का बहुत बड़ा होशियार समझत हो। तहार काहे मतलब है कि जनता लोग कुकुर हुए, उनका सामने हड्डी और दारू मुर्गा दिखाब तो दौड़त चला अइहैं? तू सार राजनीतिक बारे में नाहीं जानत हो। तब के चुनाव में यह महतो यही मेर केहे नहीं। अरे वहाँ एक बोतल दियत रहे, सब वोट दइ दीन, हम चार बोतल बंटवाइ देब तो वोट के बारिश होइ जाई। ठीक है, करो तू बप्पा अपने मन के, और जो कहूँ हारे के बाद में हमरे हाथ में कटोरा आवा तो पक्का बता दे।